माई घामे में चली यही। चलत ही देखी, भैया फोन करे रहेन कि चली आओ दीदी। चलत ही तनी फोन लगाई, त घाम में लेऊ नहीं आएन। रे राम, ई तो फोनवा ना उठावत है, इतना घाम है, केहू देखातो नहीं है। चली, अब चली, चली, वहीं जाई, केहू देखातो उखात नहीं है। फिर फोनो लगाई के देख ली तो। हेलो, यार, फोनवा ना उठाए, हम हेलो, हेलो करत ही। तो घमो बहुत तेज लागत है, चला हम वहीं चली, तो इतनी गरू बैगो ली नहीं यही में। घरो के केहू नहीं देखाता है कि मैं भौजाई है, पता नहीं का करत है, कतहु बैठी न हुए। तो इहो कहे कि रोज रोज पहुँची रहती, पर हमका भैया बोलाए है, फोनो करती तो उठौतो नहीं है। चली देखी कहाँ बाटी। भौजी, भौजी, तो का जनी कहाँ, का जनी का करती हैं, घरे पहुँच के तबो अबे नहीं देखाती हैं। चली तो अब बताई थी, देखातो नहीं बाटी, पता नहीं कहाँ बाटी। कतहूँ ओलरिन होइहैं, इनका दिन के ओलरिन के कहा बस, कतहूँ ओलरिन होइहैं, चली देखी तो। सब जानी साजी अपना सैया खातिर हमर ननदोई। झाड़ू थक गए, अभी बर्तन वर्तन माजे के है, सब काम पड़ा बाटे, का का करी, जो भी आ जाता है। चली देखी का होता है, बस बेटे एक सहकारी। केहू बोलाइस का हमका आवत की? देखी तो। वाह, एक ठी आइ गया, अब का होई? अब तो हमारी और गति है। हेलो। वाह, एक ठी आवत ही है, जात ही हमहू निकल जाए घासी का, वहीं अउते मान कहे खाना दे दिया, पानी दे दिया, तुरंते आए खाए लागे, पिए, जैसे अपना घर कुछ पउबे नहीं करते, हमरे घरे का सब कुछ मिलत है। जात ही हमहू निकल जाए घासी का, अपन अइहे, अपन जैसे मर्जी करिहे, अपन लिहे, चाहे जल्दी में पानी में। जात ही चली जाए घासी का, घास अच्छी लगे। अरे भौजी, कहाँ जात हिया? हमन के देखो तबे जात हिया का? हाँ, जात ही घास छीले। का करी? हमका देखो तबे तू जात हिया घासी का? हाँ। का चला, करी? चला, तो हम तोरे खिया आवत है तो तू चली जाती है घासी का। रोज 10-10 दिन चला, पानी वानी दे, चला, चला। पानी ना देती, हम घास छीले। चला, पानी वानी दे, बताओ, मैं इतनी दूर से थकी घाम में, बताओ, चली आवत है, फोन लगा दी, के बोलाए से, के बोलाए से, के बोलाए से? के बोलाए से? भैया फोन करे रहे ने, भैया तोरा फोन करे, जा अपने भैया से मांगा। चला, पानी वानी दे, चला, आवा। आवा, चला। तो हम जाती घास छीले, हम ना हो। आवा, चला। चला, अच्छा, दे दे। बैठिए, जब नियन के लेके आऊ। का पनिया ले आई? जब देखा तब पहुंची रहत, उनका रोज रोज पनिया ला लाई। तब इतनी दूर हम घामे से जात, न पंखा लगाई कि बेना ना आवत या, पनिया ला लेके आवत या। तोरे भैया बुलाए हैं, जाओ नहीं लिया, नहीं तो को पानी नहीं दे, हम ना दे। अच्छा, मतलब वही बोलाए हैं तो नहीं पानी नहीं देंगे? हाँ, रोज रोज आऊ के दे पानी उनी तो। पानी उनी जा अच्छा लेके आवा, समझी ना? इतने देर से फोन लगा तो फोनो काहे ना उठावत रहो? फोनवा पनिया में गिर के उछिन्न होई गवा, का लेके आऊ, फोन लगाऊ के था? खरीद नहीं पाऊ? लाओ पैसा दे, खरीद खा दिया। हाँ, हमरे पैसा अच्छा, जा लाला जी, हमको पानी लेकर, हमरा पियास लगी, इतना गर्म था इनके जब आओ दे सब लड़बे करी हैं। जा भी अच्छा लेके आवा, जब देखा चौकासिन रहत। हाँ, जा लेके आओ पानी। जब बताओ कोनो इज्जत नहीं है, इतना दूर से मनई आवे, 10 दिन पे वो करी थी, ते पनियो दनिया नहीं पूछ सकती, और ऊपर से लड़बो करी, पता नहीं कैसे मिल गया भौजाई की। ले पनिया। अरे मिठाइयो उठाई ना, पनिया के देबू? तो तू ना आओ, मिठाइया कहे ना लेके आओ, आओ तो। बताई ना, 5000 का नोट रही, खुल्ला मिलबे नहीं भवा। खुल्ला ना मिला तो मिठाइया ना लेके आओ, ये बरे पिया फिर पानी। आ, हम कहे बिस्कुट का ले चली, घरे में गदेला है नहीं, बिस्कुट लेके आए नहीं, अब मिठाई खातिर छुट्टा ना रहनी। अबे हम दुआरो ऑटो वाला खड़ा है, चलो ओकर पैसो दे दो। अब वही दे दे, तू का ऑटो पैसा ले लू। पिए पानी के, जोन कुछ ना लेके आए, ऐसे पीबू। बतावा ले, कोनो इज्जते नहीं है, पानी सूखे मिलता है। हाँ, भरे ना इज्जत है। रोज रोज अबू के इज्जत करे। आई बलिया कब लू? देख के जर के बहुत है मान। एक ही मो खरीद दीन हो, तू देखत कि हमार तोसी पातर यह देख लिया। बड़ी नीक आई बरे खरीद दी। और नथुनियो सोने के लाई ली। अरे भैया कितना कमाए लागा। हम जानत रहे यौते मान देख के सुलुक जाए। अब बताओ, नई नई साड़ियों पहने और हमार साड़ी देख। तोहरे इतना पैसा खरीद ले जा। चमकीली वाली ऑनलाइन छू मंगाई थी, छुआ जी हमारा ही खराब हो जाए। काठी मो काठी खरीदी हो? हाँ, बड़ी नीक है ना ई बरे। बतावला इतना, इतना ऐसे में। आ हमार देख ला सकल सूरत, एक ही ये झोला लेके चली यही। अबहीं चलत की झोला भरवाई थी। चिंता तोरे 5000 के नोट रही रहा, टूटबे ना भे, खरीद ले हो तू। 5000 के नोट नहीं, कदी मिठाइया ना लेके आए, हमका कदे ला ना, बिस्कुट ना लेके आए, का बोलते, छुट्टा पैसा ना रहा नी, यही खातिर ना लेके आए, समझू कि नहीं? हाँ, चला, खाए पिए है ना? कहाँ खाना वाना? 3 दिन से खाना ना खाए, हमका चलो सीधे भौजी के यहाँ खावे खाना। खाना ना है, हम बनाए बनाए ना बाटे खाना, जा। जा, अच्छा खाना लेके आओ, समझे, भूख लागी है, 3 दिन से खाना ना खाए, हम सोचे सीधे चलबे वही खाबे। जब आवत हिन तब भूखाने रहत हिन, इनके भूख है बुका। अच्छा, जा लेके आओ खाना, समझू कि नहीं? जा तई देखे, कुछ होए तो लेके आओ, नहीं ना लेके आओ। नहीं से खाना लेके आओ, बना के तनी पूड़ी उड़ी छान लू, खीर बनैलू, पूड़ी ना पनीर बनैलू, पुलाव बनैलू, कचौड़ी बनैलू, पापड़ वापड़ छान लू, और दो चार चीज जो सलाद उलाद तनी काटू, तनी ढंग से खाना करा। सबकी इतना सेवा होता, आ हमरे हियाँ आवता बड़ी जैसे नीक कि है ना? कुकुर खदेरा थी। बड़ी नीक है ना, ई बार तोका सब कुछ बना के दे दी। इकलौती है तो इतना ना करबू? नहीं, हम ना करब। जा, सब अच्छे से सब चीज बना के लेके आऊ, खूब अच्छे से थाली उली सजा के लेके आऊ, और तनिक बाजार से ठंडा वंडा मंगाए लू। इतनी दूर से आओ तो इतना पता, इतना पसीना सूखा से पानी पियाए दूँ। हाँ, ठीक है, पिए रहा, जब कुछ लगू ना तैसे पीबू पानी। आए तू मिठाइयो तनिक ना है, बिस्कुटो तो रही है ना, पानी सूखे पियाऊ हम। तो तू ना ले आए पाऊ, आवे लागू। काहे ना, 5000 के छुट्टा ना है हमारे पास? ना रहन तो ऐसे चल खाना ले आवा। जा तई देखे होए तो ठीक है, भूख नहीं बहुत तेज लागी, बना के सब चीज लेके आऊ। देखी कुछ है कि ना खाए पिए के करे। ई जब देखा तब भूखाने आवत है। या कुछ है ये ना है बहिना। अब का करी? जाई दे, बिन बोलाए यही तो ऐसे न होई। एक तो आइन हमारे देख के सब सुलुकि गइन। बाला देख लीन, साड़ी देख लीन, ब्लाउज देख लीन, कंगन देख लीन, सुलुक गइन। जा सुलगतिन ना, का इनके पैसे ना है, का ना खरीद सकती का? कुछ है ये ना है, जाए अपन बनाए। जा कह दे, चली जा अपने घरे, जा अपन बनाओ खा, कुछ है ना है। हम का? पूरी लेके आवा, खीर लेके आवा, पनीर लेके आवा। बड़ी नीक यहाँ आवत के कुछ ना ले आई हूँ। इनका कोल्ड ड्रिंक लाइक पियाई, 1 रुपया के बिस्कुट तक ना ले आई। इनका जुहावे न करत लइहे का हमरे सब के। अब उते मान हमार सोनिया के बलवा देख के ऐसे सुलुकि गए, कंगना वंगना सब देख के सुलुकि गए। जाए का करी हम? सुलुकतिन ना का, इनके ना है का, अपन पहिन ओढ़ के ना आया, इनके ना है। जाए अपन सुलगतिन ना है, कुछ है ये ना है, हमरे का दी जाते ही कह दे कुछ है ये ना है, का खाई। कुछ है ना, ऐसा कुछ है ये ना। इतना टाइम हो गया, इतना टाइम हो गया, इतने में तो मनई पूरा भंडारा खाना बनाई लावत हैं। बतावा ना, 1-1.5 घंटा से हम बैठी सिर्फ पानी अकेल पिए यही, 1 घंटा से गए हैं महारानी खाना बनावे। आज अगर भैया आए गए तो आज इनका शिकायत करब, हम उतनी दूर से घामे में आए, हमका सूखे पानी पियाई ना, हमका खाना दीन। बताओ, बताओ भाई, ई बने के लेके आओ, तो अबे तक दिखाऊ नहीं पड़ी है। वही चूल्हे में पड़ी है, चूल्हा है, बताओ वाला इतना गैस है, तबो हम ना बना पावत है। दीदी, हमरे खनवे ना रहन का दी तुमका, या टटिया के ले चली आए। अरे, एमा का गोबर खाई का? तो जब भैया ना आए तो का दी? बताओ ले, 1 घंटा, 2 घंटा के लगबे भा है तो का गए? अब बताओ, अरे, एमा का लगा है? का बनाए रही रे? एमा दे रहा कुकुरो खाना। कुकुरन के थाली हमका मिली है, जैसे लागत है हमका पहेतू समझ लीनिया। बताओ, हम 10-15 दिन पे एक दिन आई थी, तो उन हमका कुकुरवा वाली थलिया मिली है। अरे राम रे। का करी, जब कुछ है ना रहा, नहीं कुकुरवा रखे रहा, इतनी बड़ी हमारी इज्जत हुई है। अरे माँ, ऐसे लगता पनीर उनीर दिन होगा। सूंघ लू तू औतई मार। पनीर उनीर लगी नहीं, तेल लगा है ना, पनीर उनीर। चला भैया का बताई थी कि हमका कुकुरे की थाली में दी रही नहीं, और वो छूछे थाली, कुकुरे के जुठारा थाली दी रही, तो वो छूछे थाली, बताओ। तोहरे आए से पहले पनीर उनीर बना के खाए ले रहे हैं, हम जानते हैं। हम खाए तो जुहावे नहीं करता। भले ना जुहाए, जब कुछ लेके आओगे ना तो का करी? का करी, का थलिया, का चाटी, का थलिया? हाँ, ले ले, चाटी। ना बतावल, हम 2-3 दिन से खाना ना खाए। अब भाई, अगर भैया होते ना, तो का हम छटवाई समझे रहो जो बड़ी छटवाई ही बड़ी आए है का? ओ नहीं बोला ना, तो भाई, अउबे भाई, नहीं तो का हम तो का देखे बड़ी आया। इतना, इतना पहिन के बतावल, हमार शकल देख ला, इनके देख ला। पहिन ओढ़ के ऐसे लागत है, नई, नई दुल्हन, हमसे बुढ़ाने नहीं है। बड़ी तू जवानी है। अब बताओ, नई नवेली दुल्हन बनी है, हाँ, हमका देख ले, हमार शकल देख ले, बताओ। जा, खाए लू ना। पेट भर गया, पूरा आनंद होइ गए। हाँ, जा खाए लू, जा चली जा। अब जाते ही चला, अब बिदाई उदाई ना देबू का? हमार झोला बिदाई उदाई हमरे ना आया है। झोला मा खाली है, 3 कुंटल तनी गेहूं दइ दिया, 4-5 कुंटल तनी चाउर दइ दिया और एक आध 2 कुंटल पियरा दइ दिया। चला। हमरे ना आया है कुछ। सबने ना पास कुछ है नहीं। का का दे दिया बताओ जल्दी से जल्दी से खरीद। खरीद दे तू तब हो। हाँ, इनके जब देखा तब कुछ जुहाए ना रहा था, उते मन का कथरिया दे दी। दिया, झोला खाली है, पूरा झोला भरा रहा नहीं, उते मन का का रहन सब निकाल के रख दी ना। अब चला हमका तनी के 2-3 कुंटल जोन जोन कहा थी तनी दइ दे, ओकर बाद चली घरे। जब राशन वासन खतम हो जाए तब हम जब तू अपने घरे चली थी। बड़ी चलत हूँ। हाँ। करे बरे ना हो तू, खाए बरे ये लदौड़ी आवत। तो हमरे उतना खेतवो ही नहीं बा त का करी? तो करे चली आवा करा फिर। करे तो आई थी, हर साल करे आई थी। हाँ, तू बहुत आवत हूँ करे। बतावला। चला से जल्दी गेहूं में तनी 3-4 कुंटल तक सब चीज दे दे, 2-3 कुंटल तक। वो दूसरा जो ऑटो ये खड़ी है, और का बोलते ओमा लदवा दी, लदवा ओकर पैसा दे तू, फिर चली जा साथ, समझू? ठीक है? हाँ, चल। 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 आई, कितना राशन वासन रखा है, ये हमका बांध दे तू तब हो। हाँ, तू आवत हुइया जब देखत लाइन जाए बरे आवत हो। अब तो कहे तू 4 कुंटल बांध दे, ई बोरियो दे दे, ई बोरियो दे दे, ई कितना कितना बोरियो है? एक ड्रम गेहूं है, एक ड्रम वो है, चावल, चावल। चला फिर ये घेरवा के मटर पिए लदवाई दिया। घेरा ले जा फिर, हम घेरा बोल रहा हूँ ना। अरे कैसे उठे हमसे? अपन वही ड्राइवर को बुलाए। तनी खाए पिए मजबूत है, तनी उठाए ले चला। हाँ, तो तू तो मजबूत है, खाए के 100 बार आए हा, अबे हमरे यहाँ खवा 3 दिन से ना खाए, वो खाना वो कुकुरे खा ली दू। चला, ये बोरियो ले चली थी। ले ली ना? ले जा, बाद में भनभनाबू तो ना? भनभनाब ना, लेकिन तू जब आबू तब ये करत। और का दे, बस इहे दुई बोरियो देबू? और का दी? पूरा भर दी का? और तनी के तेलो डिब्बो ले ली का? जब देखा तब इहे सब लेवासी रहत। और इहे एक सब ले बड़े जरूरी रहत। बस इहे है। और तनी दो चार ठे बर्तन उर्तन दे। चली जाना, मैं कुछ ना देब हियां से। चला ठीक है, अब इहे बोरी में ले चली। चला, तो उठबो ना करता है हमसे। चला ठीक है, कोनो बात नहीं है, रहा दे, तू खुदे कम मांगती नहीं है, रहा दे, हम ना ले जा, हम जाते हैं। हाँ, जा, अपने हियाँ पहुँचा दो फिर। जब देखा तब गेहूं दे दे, चावल दे दे, आई है तो ई बोरी वाला ले ली, ऊ बोरी वाला ले ली, तेल ले ली, ले इन बरे आवत है, जब आवत है तब इनका लाद दी। अभी इतना दुई बोरी देत रहे, कम है, जा गई तो गई, इतना देहे ये भी कम है, जिन ना लगी, जिन चली गई।